झांझ ला, गांड मरा, मारे जान पर। जाने? हाँ भाई। आज उनके लड़के वाले फोन करे उनके बाप का। अच्छा। हाँ, उनका बुलावा, आवाज आवा ही है। हाँ। अपने लड़की कोनो गलती उलती आहे नहीं। अरे यार, इतना दिन लीन गवा, वो कहा थी रोज धमकाए चौकाए रात, उनका फोन के बुलावा पहले, लड़की के बापो बोला, लड़की को बुलावा। आवा, आवा, वही बगिया में, हाँ। अच्छा। आज उनका करे रे। हाँ, पहले ही का? हाँ। ठीक। बुलावत है। हाँ। लड़की में अपने गलती वलती यहाँ नहीं। हाँ। ठीक है? हाँ। अपने लड़की में गलती निकारेन। हाँ। तो जान ले। हाँ, आज उनका बाद में। मार होए फिर। हाँ। ठीक है। जानता है भैया? हाँ। प्रधानवा को बुला ले, बहुत दबंग आदमी है। हाँ। और बाल में उनका कुटाई करे। हाँ, तो फोन कर दे प्रधान, ठीक है? चला आवे। फोन करा प्रधान। अरे प्रधान, जय राम। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। अरे भैया, पंचायत यहाँ यार। कब कहा है? अरे अबहीं यहाँ का कहा थी इनके, हमरे भैया के बिटिया का कहा थी रिश्ता ससुर के, मेरे इतना पैसा लेहे देहे, अब कहा थी बहुत मारत पीटत हिन। हाँ, चला अच्छा आवा वहीं पंचायत में। हाँ ठीक है भैया, ठीक। भैया अब का करी? अब लड़के के बाप के लगावा फोन। अच्छा रुका रहा। बुलावा उनका वही बगिया में। अच्छा, लड़के के अब्बा का? हाँ, हाँ, अब्बा का। हटी जाती है, हटी जाती है। हाँ, बात करा। हाँ, अरे का हाल है भैया? अरे भैया, चला उता का कहते हैं, तनी काम रहा, बगिया में। बगिया में बुलाओ। अरे काम तो ठीक है यहाँ यार, जानता है। आज तो हमारा मूड बहुत खराब है, देखा, तोहार लड़की नरक कइ डाए है। ना खाना देत, ना पानी देत, लड़े बरे तैयार रहत यार। अरे भैया चला आवा, तनी पंचायत है, प्रधान हरे आवत है, आज समझौता ही होइ जाए सारे के पूरा। चला हाँ ठीक है, अगर समझौता की बात है, हम समझौता कर लेब, जानता है। अरे बेटौनो को अपने लिया आया, वो अरे यार, ओके का अरे लिया है यार भैया, लड़के आके बहुत दिन से देखे नहीं है। चला ठीक है, लिया चला आओ, चला ठीक है। ठीक है भैया, ठीक है। ठीक है, कहाँ होएगा है? अरे वही बगीवा में यार। हाँ, लड़किया में तोहार कोनो बहुत बढ़िया मुन्ना। नहीं, अरे यार भैया, का बात है, पानी पिए के व्यवस्था है, अरे रिश्तेदार कैसे करब? ले, ले अपने समधी जी बतला लिया। हाँ। हेलो? हाँ। हाँ, चला आवा, तू जाए नहीं। चला, ठीक है, आवत है, बस। चल। और का हाल है? बढ़िया, बढ़िया। सब ठीक है ना? हाँ, हाँ, हाँ। चला, सब ठीक है, यहाँ फिर जानता है। यह भोसड़ी। आशीर्वाद है। का भा, कहाँ बैठेगा? अरे बाबू, चाय है, सब काम। ए भाई, ये भी व्यवस्था है। अरे यार, ऐसी बढ़िया व्यवस्था का हुआ? बैठा हो। हाँ, हाँ, सब। चल। ए, बैठ बेटा, बैठ, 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 बैठ। बैठ, बैठ। बस यार, कैसे हियाँ बैठ के यार? अरे, यही प्रधान कहन, कहन ही बुलावा ही बगिया। प्रधान, अरे, सब बुलाया है। अरे यार, तो और का फैसला हो जाए। कितना फैसला तू करबा? अरे यार, फैसला यह करब हाँ। कि हम रोज हमारे बिटिया कोनो गलती ना, तो बेटवा काहे मारा था? यार, मारा था? नहीं यार बाबू, अरे यार, कब चिल्ला भाई, मार जाओ। अरे, हेलो, रुक जा, रुक, रुक, शांत रह, शांत रह। हाँ। हमारा घर है। हाँ। तीन ठे हमरे कमरे है। हाँ। अगर इमारत तो हम सुनित ना। अरे तो अपने बेटे में पूछा मारत ना तो हमारा बिटिया झूठ बोलती है का? अब चाहे तो हाँ बिटिया झूठ बोले जाए, लेकिन हम एक जाने बहुत सत्यवादी और बहुत नेक इंसान है। हाँ। कूट कूट उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। कूट कूट नहीं, का पीस पीस भरे हैं। का हो, ये कहा, कहा कूट कूट का लोग हम कूट कूट भरे हैं कि पीस के भरे हैं, अपने बहुत सफाई देत हैं। अरे यार, तू कैसे बोला था? तू हमारा बिटिया काहे मारे, काहे मारे? अरे यार, के मारे बतावा? देखा, अब तोका बताई, सारी कमी तोहरे बिटिया में है। ले। खाना पीना कबो नहीं बनवत यार। ऐसे मान लेबे कि नहीं बनवत, ये घर बनवत रही, नहीं सबको नहीं बनाई दे। अरे जाए दे यार, इतना पैसा ले खाना बनवा बिटिया गई है। हाँ। लौंडा बनवाओ है। हाँ। ये लौंडा बनवाओ है, साले खाना ही नहीं बनाया। बनाओ, खाना ना बनाओ, खाना। अरे रुका। अरे बाबू बनैया। अरे यार, पहले सुना दे। तू सब हियाँ का ता खाना बनवत ना? औ का? खाए हा? हाँ? खाए नहीं। तावा पे रोटी बनाए भाई। अच्छा। तावा पे। और रोटी आए ऐसे तोड़े कड़ाक कड़ाक। अब बतावा, हम बुढ़वा मनई, हमरा दांत साला निकल गया है, हम ओका कैसे खाबे बतावा? अरे यार, रुक, रुक, रुक। इतनी ठंडी हे भगवान, तेरी लीला अपरंपार। अरे यार, हमार गरम ना होए, औ का होए, नरम होए? अरे तो कहा ठंडी है, पहले सुना। अरे यार, कैसे बोलता है उल्टा सीधा? तू तो बैठा है, का करता है? अरे, जब बतावत है, छचंदी है तो हर अरे यार, तू का कर रहा है एकरा? गलत बोलता है, हाथ मार दी। गलत बोलता है। रुको रहा। अरे, गर्दा रही यार, मारित ना, मारित ना, गर्दा रही, गर्दा। अरे यार, वो तब सोचा भाई, हो जाए। पहले सुन ला भाई, ये गलती हमें आ जानता है, हम कुछ नहीं जानित बात। और लड़के को का हो, एक हाथ ना तावा प रोटी बने, तावा प नहीं का, ओकर नीचे इनका गूँथ दे दे अटवा, कच्चा। अच्छा, जब तो पिछली बार आ रहे, तू सबे क्यों ना आ रहा? तोहार बिटिया हम गए जब लिया आवे बरे, पनियो के नहीं पूछे। अच्छा, बगा ठीक। कुर्सी सुना, कुर्सी दुआरे रखी। तो हाँ बेटा, मैं कौन बहुत लाए का साला देखे में घूमत रहन, बोलबो ना बस तू। अरे यार, तो तू बेटवा के लेके चलबे तो बिटिया के सिखौबे ना करबे यार। बिटिया हमार सही है, तो बेटवा खराब है। दोनों जने चुप करा, प्रधान का आ जाए जा। रुक जा। बुलावा प्रधान। प्रधान। बंद। अब रुका, चुप रहा। आवत हैं। आवा प्रधान। कहाँ पंचायत रहन यार, फोन करे रहन कौनो कौनो वाला। यार, उन्हीं सब जानता है, दोनों यहीं जात बियाई है। हाँ। हमका तो टकराव के बस। समझौता ना, अपने गाँव वाले के पक्ष ले के है, जान ले, नहीं वोटवा कट गए तो भारी हो जाए। बस चला, आए होंगे। हाँ, चला देता हूँ, बगलियों में बुलाए हैं। चला, बाल भी पी ले हुए। का हो? हाँ, हाँ, आइए। का हाल है? जय राम। जय राम। अच्छा, सब ठीक है यार, रिश्तेदार है। भैया, भैया, भैया। बैठो, बैठो। ये लड़कवा का? हाँ, हाँ, बैठा। बैठा, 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 बैठा। देखे रहा, हाँ? हाँ, हाँ, बैठा। कौनो अड़बाजी ना कइ पावा। अरे, कुर्सी टाइट है। हाँ, तो शुरू करा, का हो? अरे, अब हमार तो कौनो दिक्कत ना भाई। हाँ। जानता है प्रधान जी, अब ये सब जोनटा हमरे सबका आरोप लगावता है, एंकर बिटिया गए, जानता है? हाँ। भाई, शुरू में चला, कौनो बात ना, खाना पीना ना बनाओ, सब कुछ ठीक है। हाँ। और यार, वो ऐसा खाना बनवाए, रोटी एकदम जली जली, कड़ी कह के तावा म दे, और हमारे दांते और ना आए। हाँ। और दाली में गए जोनटे नमक डाले, और भैया चीनी डाल के यार खिया दे यार, खवाए, बतावा। अरे, तो एक्कै जगह रखबे तो का करे, ओके गलती थोड़ी ना है, नमक चीनी घिस के रख देबे। हमें मेहररुओ ना आया। हाँ, बेटवा में कमी होए, ऊ रखवावत होए हाला। अरे, बेटवा में हमारे एकदम सभ्यतापूर्ण, इतना का बताई? बताओ यार, लौंडे। बाबूजी, ये लागत है ना, जौन है, इनके सिर्फ पक्ष लेते हैं, पक्ष ना है यार, वैसे बताते हैं। बकचोद। अच्छा, चीनी और नमक एक कलर होती है। चुप रहा यार, हम बात करते हैं, तो क्या बोलते हैं? तू आवत रहे जब, चाहिए पियत रहे तो हमें नमक डाल जाही। नहीं यार, एक नंबर चाय बनत रही। जब आवत रहे, ओटवा मांगे। अरे, हम ओटवा मांगे बहुत जाही यार, बहुत बार जाही। बिटिया है, तो कई बना देत रही, बड़कई कबो ना देत, जोनटे गाँव में घूमता फिरत नहीं यार, उ कबो बनौती ना रही। छोटका बिटिया बे ना, इनके यहाँ गोली खेलत है, तू हुआँ बतावत है। अरे, गोली का बे खेलत है, ये यार, गोली खेलत है, 16-17 साल का। तू बतावत है। अरे यार, अच्छा तू कौन है जोड़ौरा भाई? रुका, रुका, रुका यार, रुका, हम बात कर, तू सबे बात कर, कह ले तू। ए, रुका रहा, प्रधान बतिया जा। जब देखे गए रहे इनके बिटिया का, तो पूछा काहे ना, खाना उना बनाए ले तो कि ना बनाए ले? अरे कहे तो पूछे, कहे खाना एकदम टनाटन बनाई थी। हाँ। जोन कहबे तोन बनाई थी, चाहे सरा साग कहबे और चाहे पनीर कहबे, हाँ। वह पूरा बनाई थी। हाँ, एकदम हम कह रहे बस एकदम। अरे हाँ, का कहत है? जब एका लेहेन, तब थोड़ो पूछेन। अरे यार, तो बताओ। लेहा, गल्लवा इतना लइ लेहा, अरे कहाँ से होए? सरकारी लड़का है रे, बस पैसा न मिले यार भाई। हाँ, तो एक चीज मिले ना, या तो लड़की ले ले, या तो पैसा ले ले। पढ़ाए, देखता है लड़का इंजीनियर बना घूमता है और पैसा कमाता है, बतावा हो, खाने नहीं मिलता, मतलब है। इंजीनियर जनाता है तो बकचोद लागत है यार। अरे यार, अब बकचोद वाले में कौन आई है? हर इंजीनियर प्रधान देखा था इनके। यार, कहाँ तू सब लंछा देखबे, ओकरे ना, ओकरे देवा शादी हाल बुलाए के। बस देखबे सरकारी है, बस चला करा जोन होए देखा। अरे यार, भाई, यहाँ प्रधान जोन होई गया, होई गया। एक फैसला इनसे कह दे, नहीं तो हमरे बिटिया कोनो कमी नहीं है। अब हो जा, हमारा तो मूड खराब, हमारा तो पैसा दे, समझा ऐसा है। हाँ। अब फैसला हो एक है। हाँ। जौन लेन देन है, हाँ। तो जितना दे ओकरे तीन गुना तोके देख पड़े। तीन गुना देख पड़े, उनिया में है यार। तीन गुना, चार गुना ना, अबे छोड़ा छोड़ी बातें ना, हम जोनटे घर है लिया है, हाँ। इनके बिटिया में कमी है, पहले ओका समझावे। रोज अरे तू मारत का करे, उ कितना रहे यार, कितना सहे? भाई बेटा ना। कबो नहीं मारे से डेली दारू पी के आवत, मारत का? कबो नहीं मारे, पहले मारत है यार। ए, साइड में मारो यार। ए, अरे, यार। बस, सारे जा, जरा, हम पंचायत न करब, गाँव में रहो। चला यार, नहीं यार, पंचायत न करब, तू सब लड़ाई लागत है आपन में। अरे, हाँ? कीमत का अब देखा तो हल लड़किया वाले देखा था कैसे टाइट था। अरे यार, तू सब लड़ाई लागत है, का पंचायत हो रही है? अरे हो जाते, जानता है, वो हो जाता है। पहले सुना यार भाई, प्रधान जी के सामने देखा, ये लड़ाई झगड़ा वाला काम है। बंदूक, बंदूक ले रहे बे, मार दे गोली। हाँ? तू तो शायद सुबह से कुछ करे रहे। हम एकदम सेट है, टेंशन ना ले। हाँ, बतावा प्रधान जी। गाँव में पक्ष लेके हाँ, ना यार, वो हाँ। प्रधान जी, बतावा आप, का? वही कहत ही ना, फैसला कइ ले, पैसा इनके दे दे, बात खत्म हो जाए। प्रधान जी, तू है इनके कहती का? हाँ। तू आपन बतावत हा, हम आपन प्रधनवा बोलाए ना है। अगर बोलाए होइत ना तो मैं तोहार सबके गांड फाड़ देता ही। कुछ ना यार, क्या करते हैं? बताओ, अपने गांव में आए के ताव देता है यार। दुल्हा बांध ला, दुल्हा बाबू को बांध ला, ये पेला जाए। अरे सुनबे यार प्रधान जी, काहे बरे जुनटे ई पक्ष ले वाला काम करता है? कहाँ यार? जब कितना सहे हूँ, तो सो? हाँ। तो यार फैसला कइ ले, ये सब होए हुआ है ना। फैसला तो पूरा तैयार है, लेकिन फैसला ना, हम तो सोचत है बिटिया आ जाए, कोनो दिक्कत ना है, जानता है भाई, तीन गुना, चार गुना पैसा के दे यार। हाँ यार, इहो शादी एक बार होत है, ऐसा है तो तेरी लीला अपरंपार है। अबे भेज दे यार, अब ना मारे, वो समझदार है। नहीं, समझदार नहीं, बहुत मारत है। कुछ ना करे यार, उन्होंने मस्त आदमी यहाँ, तू बताओ तो। अरे अबे जाना है, प्रधान और पक्षगिरी ले। ऐसा हम पक्षगिरी ना लेते हैं यार, जानता है। अरे यार, ए, प्रधान जी को मारता। अरे, ए, प्रधान जी। प्रधान, प्रधान। अरे यार, अरे यार, अरे, अरे, सब जने गोली मारो। मारे। अरे यार, तू कहाँ भाग? अरे, चुप रहा यार। अरे, अरे यार, क्या मारे? अरे बैठा। अरे यार, फैसला तू ही सबे कइ ले यार, हम ना करब। अरे यार, गलती हो गई यार प्रधान जी। ए, गलती यार, मानबे यार। अरे, गलती हो गई प्रधान जी, गलती हो गई। पहले सुना। चला ठीक है, वोट लेके आए ना, तो बस अब हम बताई। हाँ, वही। प्रधान जी, सुना। इनकर बिटिया बच्चा। शाबाश बेटा। एकदम बहुत बदचलन है। फोने पतिया था, अजो भी समझ ला, एकदम प्रूफ है हमरे लगे। अरे मार, अरे, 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 मार, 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 मार।